अरे नाहीं बड़कऊ, नाहीं समझ पायो। हाँ। ये गलती से नाहीं आवा है। हाँ। ये बाल्टिया तहार बच्चा दिहिसी। बाल्टिया बच्चा दिहिसी? गाभिन है। हाँ, गाभिन है? हाँ, अच्छा, बच्चा दे सकत है फिर। अरे तो ठीक है, ठीक है, तो लाइके दिहो, जैसे जौन भी बच्चा दे भैया, हाँ, हाँ, तौन लाइके जैसे घरे पहुँचाओ। फूफा अगर चाह लिहिन, तब असो हमरो बियाह होइ जाई। बियाह होइ जाई, मेहरारू आइ जइहैं, फिर लड़के बच्चे होइ जइहैं। साला बड़ा जिम्मेदारी बढ़ जाई। ऐसा है, अभी चोरी वोरी छोड़ के कहूँ काम धंधा कइले उचित नाहीं परत है, नाहीं तो नाव होइगा है बड़ा खराब पूरे समाज में यहाँ, नाहीं तो बियाह होए ना पाई, बड़ा दिक्कत पड़त है भैया बनावे खाए में। ना, ये काम बड़ा गलत है, चोरी ना करब अब। अरे किशोरी भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। का हो कल्लू भैया? अरे यार, तोहार कुछ तो हालै खबर नाहीं मिलत है, ना फोन करो, ना मिले आओ। काम धंधा संन्यास लेबे हो का? देखो कल्लू भाई, अब चोरी वोरी भैया हम ना कइ पइबे। हो लो दादा, का कहत हो, चोरी न करबे? अरे यार किशोरी भाई, मने काल्हि बहराइच मेला लग गा, आधा ज्यादा ग्रुप आपन पहुँच गा है, और हम तोरे लगे करी फोन, फोन ही नाहीं उठाओ, पूरे गाँव में हेर के तब तो तू मिले है। ऐसा है, चलो हाथ मारी, 10 रुपया कमाए। ऐसा है कल्लू भैया, हैं? देखो यार, फूफा हमरे रोक दीन ही। फूफा रोक दीन? कहिन ही भैया, अगर तू ऐसे चोरी करबो, हाँ, तो तोहार बियाह ना होइ पाई। हाँ? और कहूँ लगाए हैं यार बियाह, एक हफ्ता में बरदेखुआ होए वाले हैं। तो अब देखो, हमहू यार बियाह गवन कइले छुट्टी पाई, नाहीं समझत हो। और तोहार का है, तू तो बियाह ही नहीं करे यार। बियाह है? जनते नहीं है कौनो बात, हमरे यहाँ खाना के बड़ा दिक्कत पड़ता है, तोहरे यहाँ अम्मा ही तोहार बनाई दिए। तो का बात करत हो, का बात करत हो यार किशोरी भाई, तोहार बियाह होई? अरे तोहार बियाह होई मने, तोसे इज्जतदार जब हमार बियाह नाहीं भा, तो तोहार बियाह कैसे होइ जाई? पूरे एरिया मा सभे जानत है कि किशोरी लाल बेईमान है, सबके खाए हजम किहा हो। कोई भी बरदेखुआ अइहैं जैसे तैसे गाँव वाले लुकड़ी लगाए दे हैं कि भाई चोर बेईमान है, बियाह क्या करिए? नहीं भैया, अब बेईमानी छोड़ दी, ऐसा है। हाँ। बहुत ईमानदारी से हम पेश आइत है अपने गाँव मोहल्ला में यहाँ। अरे 2 महीना होइगा है, कहूँ हाथ नहीं मारा है। हाथ नहीं मारे हो, लेकिन कहो ओका अजमाई के देख लिया जाए। नहीं विश्वास करत हो भाई, अजमाई के देख लिया जाए। और यही ठहरी जौन बताई। अरे नहीं यार, अभी नरदाहे कार्य प्रधानी लड़ जाओ, अब किस यार इज्जत बढ़ेगा तोहर गाँव में। अच्छा ठीक है, तब चलो ठीक है, तोहार बरदेखुआ बन के हम आइत है और गाँव का एक आध आदमी के बताई दो कि आवे वाले हैं, और ओकरे बाद में देखो तोहार बियाह होइ देत है कि नहीं। ठीक है, कइ लो, तुम्हें नहीं विश्वास है। कइ लो। अब अगर ऐसा बात भवा तो चोरी काल्हिन से चालू कर दे। हाँ तो पक्का है, चलो ठीक है, हम तोरे गाँव पहुँचत है और तू गाँव पहले निकलो, बताई दो सबका, हम दोपहर के बाद तोरे गाँव में आएंगे। ठीक है, ठीक है, चलो आजमाई ली बात। आजमाई लो, लेकिन एक बात है, हाँ। अगर जब होइ जाए भाई बात सही हमार, तो बहराइच मेला में चले के पड़ी। चलो यार, चल देबे यार, जब हाँ। आपन पूरा ग्रुप हुआ है तो हमहू चल देबे। लेकिन देखो यार, सही रहे, बियाह होइ जाए तो सही चीज है यार। बियाह तो भाई बड़ी मुश्किल है। तो हम जाइत है। आ जाए, एक ठो गाड़ी रोडी पे एक मिला पेशाब करत रहा बैठा। हाँ। माल लावा गड़िया, हम कहा धस रेत के। ओ, हम जानी बंधाए है यार। बंधाए क्या तरह रुपया बंधावे में लगाई? अच्छा चलित है। हाँ। तब फिर अब्बे तोरा गाँव में हम आइत है। ठीक है, आओ। ठीक, ठीक। आओ, हम चलित है गाँव में। अरे चिंगी भैया, हाँ काका। तनी तमाखू बनाओ तो दुई बीरा। ओहो काका, का बताई, स्टील के चिनौटी रहा, हेराई गयू। ए, स्टील के का है, धर तो प्लास्टिक रखा करो, जल्दी हेराई ना। अरे का हाल है हो गाँव वाले? अरे ठीक है किशोरी भैया, अपन बताओ। हमार तो भैया ठीक है। अच्छा। आज बरदेखुआ आवत है, हो सकत है बियाह तय होइ जाए। अरे बरदेखुआ आवत है? करवाई, हाँ, बारात करवाई तुम्हें लगन के यहाँ तब ठीक है, तब बुलायो अब्बा जब आई है तब। ठीक है, ठीक है, बलैबे, पटीदार हो, तुम्हें लोगन ना बलैबे? नहीं, ठीक है। ना, चले, चले, संवर कैली घरे। अरे, जाओ, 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 देखो, हमरे लायक कोनो काम है, बतायो। ठीक है, अरे, पटीदार हो भाई, तुम्हें तो बतैबे करब। वह कहा। रसगुल्ला, रसगुल्ला मंगवा लियो भैया। ए, चिंकी? हैं? अरे, यह कई सारे बरदेखुआ आवत है हो? वही तो हमहू सोची थे, काका, बताओ, इधर मने एक बरदेखुआ। अरे मने दादा, यह दुनिया जवार मा के नहीं जानत है कि बहुत बड़ा चोर है, ठग है। हाँ, मने बताओ, कहा थे बरदेखुआ आवत है, पटीदार, चलो। हमें लागत है कहूँ 100-200 किलोमीटर दूर मारिस जुगाड़। हाँ, कुछ तो जुगाड़ लगाई, सो दूरी नहीं है, पूरे क्षेत्र के मनई जनते हैं कि बहुत बड़ा ठग है, चोर है। अरे ठीक है, आवे दो, आवे दो, जब जाए पे हैं तब तो। हाँ, जइहें तब ऐसे जइहें गंगू। बहुत हरामी है सार, एक चक्कर ये 200 रुपया ठग लीन हमसे। वालो बताओ, तहार 200 ठगिन, अरे 300 हमरा ठगे बैठा है। अरे यार, गाँव के मनई नहीं छोड़िस भैया, गाँव के मनई। का करी, नहीं बदला ले लेबे। हाँ, हाँ, तब आज आवे दो, बैठे मौका मिला है, हम कहा, ये हमार 200 लिहिन, इनका 2 साल बर्बाद करब, काहे हाँ, हाँ, बिल्कुल बर्बाद होए के चाही। मने बताओ, परेशान कइ के रखे पूरे गाँव जवार कहिया। ठीक है, हमें का है, हमार परेशानी के बदला लेके बात खतम। हाँ, हाँ, बिल्कुल। तब तमखुइया लाओ, का भा? अब तमखुइया कही तो स्टील वाला रखे रहेन, हेराइ गै, बड़ा टेंशन होइ जात है, बार बार हेराइ जात है उ। चिरगी भैया। हाँ? आवा नहीं कोई अब। ऐसन तो ना कि चूतिया अरे भैया, ओ भैया, अरे सुनो। हाँ बाबू। अरे ढोलपुर गाँव यहाँ होए? हाँ भैया, हाँ बतावा जाए। अरे किशोरी के यहाँ जाए के रहा भैया। आए? आई, आई, आई। अरे हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। आए? कौन किशोरी हो? अरे कालिदास के लड़का भैया। अच्छा, अच्छा। का करे आए हो बाबू? कुछ काम है, नातेदार हो का? नातेदार ना होई भैया, हाँ। हमरे एक जने नातेदार भेजिन ही। हाँ। कहे कि लड़का बहुत बढ़िया है, तो वह आयल घर कुरिया देख ली, बियाह तय करे के रहा। बियाह? हाँ। मने सही कहत हो? हाँ, तो अब सही तो कहतन भैया, अगर ठीक मामला बैठ गया तो बियाह कइ भी डारा, बस हो लगनइ मा। ए, चिरगी, ये नहीं जानत। ये कुछ जानता ना है, तब बतवाई गए हैं। मने का भा भैया, कोनो बात है का? बात? हाँ। अरे मने हद है हो। हाँ? दुआरे पा कोई मनई नहीं है, तू बरदेखुआ बन के जाबो। मनई नहीं जात है? गाँव इलाका ओकरे दुआरे पे नहीं जात भैया। मने का कहत हो भैया, मने कोनो लड़को में ऐब ऐब है का? ऐब? ए, अरे ऐब का भंडार है। इतना बड़ा चोर है अल्लाम। अल्लाम चोर है? हाँ, अभी जान लो, हाँ। गाँव इलाका त्रस्त है बियाह से। ई दादा जी, कहाँ हमार नातेदार हमें बझाए देन दादा। अतरा नेक बियाह कहत है कि है कि ओकर जवाबे ना हो तो साला लड़का चोर बदमाश सब है। अरे भैया, अब हम यही गोड़े लौट जाब, अब घर तक उनके ना जाबे, बहुत बड़ा बेईमान ऐसा है कि गाँव के हम लोग हैं सज्जन व्यक्ति, हाँ, तो हम नहीं चाहित है कि तू फंस जाओ, कोई भी फंस जाए, हैं? अरे प्रधानी अब की हम लोगन लड़े थे ना अगले साल। अच्छा, तो फिजा बनाए थे वही भाई। वाह नातेदार वाह, तो खूब हमें भाई ऐसा चूतिया बनायो, हमरे बहन का तो जिंदगी गोड़े दियत रहे। अरे बा। अरे का कही, बच गयो जान लो, कहो सही जगह है। अरे भैया, बहुत बहुत उपकार के हमरे ऊपर। अब हम ऐसे घरे चला जाब, नातेदार से तो नातेदारी छुटी, और 500 गारी तो उनके मुहारत करके एक बात सुन लो पहले। ई ना कहो कि मने तय के प्रधानी लड़े वाले हैं भैया, ते ही जोन है, हाँ, हाँ, बता नहीं, दू ठो वोट कट गए, बात कर। अरे नाही भैया। पटीदार वो के बेरी से आ जाए तो ना दिए। हाँ, तो चार वोट और कटे। अतरा नेक राय हमें दियो, मने हम कोई कहा जाबे, अब तो हम जानब खाली कि का बात है। हाँ, बस। तो भैया, अब चले थे, जान लो बहुत बड़ा हमार आँख खोल दियो, नहीं तो हमें बझाए ले गया रहना तेरा। बझा के बाज और अच्छा जाओ। चले, चलो, अब ऐसा घरे ले चली, पानी वानी पियाई, लेकिन अब कौन में ले चली? जान जाई। जाओ तब फिर, फिर मिले और ठीक, का? नमस्ते भैया। भैया, भैया, नमस्ते। जाओ भैया, जाओ। काका, जुगाड़ बढ़िया बनाए। बहुत हम इनका परेशान करे हैं, ठगे हैं, लूटे हैं। इससे बढ़िया बदला कुछ हो ही नहीं सकत है। अरे, नहीं जानत हो। हरदी न लागे देब उनके पिछवारी, और का बात तब समझ में आए जब मसाला घिसत घिसत उनके घट्ठा पड़ जाए, माजत माजत हाथ घिस जाए। हमसे सार हरामी पंथी कह दी। बताओ, बताओ, 200 रुपया ठग ली सोच। इतना सज्जन मनई ठग लिए, अरे हमहू ठगे बैठा है, का करी लेकिन? ए, तो चलो आज बदला पूरा होइगा, कोई बात नहीं। तो होइगा, तनिक जेरक सुकून मिला। अच्छा, ऐसा है, अब हम जाइत है भैया, ड्यूटी जाइत है। चलो ठीक है। दियर होइगा है, तब पहुँच जाब, आधे जून के लाग जी हाजिरी। अब हम काका ना जाबे, घामे में तान के सोइब। हाँ। हाँ, अब संझक जाब, चाय पिए चौराहा चलो, अरे। तब आयो और का। जाब, अब जाइत है, ऐसे घूमब घामब, अपन काम हो जाए। ठीक भैया, ठीक। राम राम भैया। चलिए बतायो नहीं, जौन कहत रहे कि भैया हमार गाँव वाले बहुत सज्जन और मोहात हैं, आवो तब बताइए नहीं। का भैया, कल्लू आइ गया भैया? आइ गयन। हाँ? आइ गयन न, जौन तो कहत रहे, वकै सबूत लइके आयन। हाँ? तोहरे गाँव गवा हम, दुई ठो आदमी बहिरे मिले, एक ठो मोट मोट तगड़ा रहा, एक जुल्फी कट बार रखे रहा। जाने, जाने पटीदार हुए। हाँ? पटीदार। मिले हमें, बतायन के भैया ऐसा हम किशोरी के यहाँ जाए के बियाह दिया के तई घर बताई दो, घर नहीं बताइन। ऐसा भाई बताइन कहिन कि वो बहुत बड़ा चोर है, बदमाश है, अल्लाम बदमाश बताइन। ओकरे बाद कहते पूरे गाँव खजम के रुपया बिटिया के बियाह करबो तो गोड़ देबो बिटिया का, फांसी लगाए के मर जाई। अतरा बुराई कहिन है, तब तो तू सोच ले गाँव वाले तार कतरा साथी हैं। बात तो सही कहा दोस्त। हाँ। हम एक पाए वो नहीं बताइबो करन ना, और वही दुआरे बैठा रहता है हमेशा। वाह, यही तो मैटर खराब है साला, हमारे लोगन बियाह नहीं होत है। वाह, तो हमरे गाँव में चोंगावा साला हरामी पंथी किया, तोहरे गाँव में तार पटीदार। तो ठीक है। तो अब ऐसा सुनो, ठीक तो है, अब चोरी करे चले के पड़ी भाई। अरे चले के तो है, बहराइच पहले बाद में चलो। हाँ। ऐसा है, पहले इन्हें गाँव वाले के सबक सिखाए के तब चलो। यह बात सही कहो। हाँ। आदमी अगर मान लो चोर है, जो सुधरा भी चाहत है, तो ये सुधरे नहीं देते, चोर के मोहर ये लोग मारियन है कि ये चोरी न करी। 2 महीना हो गया, कहूँ हाथ नहीं मारा रहा, लेकिन ये नहीं बताएं कि अब सुधर रहा है। तो भैया, अब हम तो चलित है। हाँ? अब चले के होए तो चलो। नहीं, अब न चल, अबे रुको। हाँ। ऐसा है, गाँव चलो पहले। चलो। गाँव में मजा दिखाई दी, ओकरे बाद निकल चला जाई। हाँ, तो चलो, पहले सबक सिखाई दी, तब भाई चला जाए। चलो। चलो, बताई, बैठो गाड़ी पर। हम जानत रहेन दोस्त, पटीदार बड़े हरामी होत हैं। हरामीपंती बहुत कइ गया है भाई। अरे बड़कऊ, ओ बड़कऊ। अरे, आओ। का किशोरी भैया? अरे बड़कऊ भैया, तई बाल्टी वाल्टी दे तो, थोड़े काम रहा। हैं? बाल्टी? का करबो बाल्टी? अरे थोड़ा रिश्तेदार आ गया है ना, तो वही काम है, नाहीं रहा हमरे पास, तो सोचन कि लइ ली तुही से। अच्छा, अच्छा, लइ लो भैया, तो बाल्टी लइ लो, बाल्टी कौन दिक्कत है, तुरंत ही दिहन। हाँ, देव तो, बड़ा जरूरी है, मदद कइ देव तना। या लो, बाल्टी लियो। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। ऐसा है। हाँ? काम हो जाए, जैसे लौटाए दियो। जानत हो कि भाई काम रहता है, कपड़ा लत्ता धो, नहाए धो। 2 घंटा के अंदर वापसी है। हाँ, ठीक है, ठीक, 2 घंटा में दे दी। हाँ, ठीक है, ठीक है बड़कऊ। जब नातेदार रहे तब बुलायो। ठीक, ठीक। बर देखुआ आए हैं तब। जाओ सार, बर देखुआ तहा रही हैं, करे रहो व्यवस्था। ऐसा लौटा दिन है कि संझा भर तकबो, आवे वाले हैं। इनहू खियाँ लइ ले। अरे चनगे भैया हो। हाँ, और का हाल चाल है? अरे बहुत बढ़िया है भैया, गर्मी बहुत लागत है हो। तई एक ठो बाल्टी देते भैया। बाल्टी? हाँ। अरे ई का करे हो? ऐसा है, नाहीं जानत हो, चार ठो रिश्तेदार घरे आवत हैं। हाँ? बर देखुआ। बर देखुआ? हाँ, अरे बियाहवा तय होइ जाई, ऐसा हमार बताए नहीं रहा वा। हाँ, हाँ, बतायो तो रहा। तो ऐसा है, तो एक बाल्टी दियो, पानी वानी पियावे, माने कोई नहावा चाहे, बूढ़ पुरनिया रहे, अगर गर्मी कितना है जानते हो? हाँ, हाँ, गर्मी तो बहुत है भाई। दे दियो तो एक बाल्टी भाई, जल्दी रुको, दियो। रुको, लाई थे, रुको। का बात है, बर देखुआ ये हमरे भगाए दे रहे हैं। चल, चलो, देखे थे। हाँ, लाओ तो। देखो भैया, हमरे यहाँ एक बाल्टी है, तनिक टाइम से पहुँचाए दो बाबू। अरे ठीक है, पहुँचाए दे, बस 2 घंटा का खेल है बस। और कब तक आई हैं मेहमान? अब लगभग अवही वाले होइहैं, यही रहा फोन तब ही नहीं करी ना फूफा हमरे। तो खाना वाना बढ़िया बना हो तो वाइस वाइस न जना हर पटीदारन को भैया। अब ऐसा है, बतइबे, बतइबे। अच्छा, अच्छा, अच्छा। समय पे हाँ बतइबे। ठीक है, और का? ले जाओ सामान, अब ऐसा नहीं जमायो। अरे कल्लू हो। आय? ऐसा है, बस दुइ बाल्टी बचा है, एका दे आई तब चला जाए आगे चौराहे। हाँ यार, एकदम तू चूतिया आदमी। पूरे गाँव का बाल्टी बटोर लायो और वहाँ लोटा जग गिलास डाल डाल सबका देत हो। कहे रहा गाँव वाले के सबक सिखाई, और सबक का सिखाओ तो अपने नुकसान करे डार तो 5000 के लोटा बाल्टी लाके बाँट दियो। अरे यार, यही तो तू चूतिया आदमी हो। हाँ? हाँ, चूतिया हो। का, ये का कहत हो यार? लौंडा वाली बात करत हो। हाँ? ये पूरे गाँव वालन का बहुत बड़ा सबक सिखावे के है। सबक? तब और का? या कौन सबक भैया? ऐसा है, अबहीं खेल तो चालू भवा है। हाँ। आखिरी में पता लागी कि मैटर भवा का। तब है, समझ में तो हमरे ना आवा, तू पहले का दई के आओ और चो चौराहा पे चाय पी, हुएँ बतायो पूरा बात। ठीक है, हम जाइत है, ठीक है, और लुकाने रहो, कोई देख ना पावे। भाई, हम यही ठन बैठा नल पा, कोई ना जान पाई। ओह, बड़ा सुकून है नल के नीचे। बड़कऊ। अरे, या लो। आओ किशोरी भैया। या बाल्टी लेव आपन। हाँ? लो, समय पहुँचाए दिहन है। अरे, किशोरी भैया, हाँ? या गिलास गलती से चला आवा है भैया, ये बाल्टी है खाली दे लो। अरे नाहीं बड़कऊ, नाहीं समझ पायो। हाँ, ये गलती से नाहीं आवा है। हाँ। ये बाल्टिया तहार बच्चा दिहिसी। बाल्टिया बच्चा दिहिसी? तब और का, या चिंगी लइ गन ना, देखो या मग्गा दिहिसी। हैं? उन्हों जाई थे दिए। अरे का तुमने भांग वांग तो नहीं पिए हो दिन में? नहीं, नहीं, झूठ ना बोलबा, देखो बेईमानी वाला काम नहीं है, ईमानदारी से काम करी थे। 2-3 महीने का देखो कहूँ हाथ मारेन कि नहीं मारेन। नहीं, तो बात सही है, लेकिन तो बाल्टी बच्चा दिहिसी। अच्छा, चलो दिहिस होई भाई, हो सकत है गाभिन रही, हमें लागत है। हाँ, ठीक है, ठीक है बड़कऊ, हाँ। चलो ठीक है भैया, बढ़िया है। ठीक। कौनो बर्तन फिर काम लागी तो ले जायो। ठीक है, ठीक है। हैं? बहुत सही। ससुरो यस बउरा है, कहते हैं बाल्टी बच्चा देसी। हमें का है, दे गया तो एक ठो गिलास ही मिला। ठीक है, ऐसे कोई ले जावा करे, चार ठो दे जावा करे तो और बढ़िया है। बर्तन ही ना खरीदे के पड़े, चली घर में धरी न हम। अरे चेनगे भैया। हाँ? भैया लो, आपन बर्तन लो भाई। हाँ, बड़ा बढ़िया करे भैया, जल्दी ले आयो। ठीक है। हाँ? अब जाइत है, हाँ? अरे, अरे रुको यार, ये तो हमार ना हुए भैया, का देखो गलती से चला आवा हमें लागत है। हे, हे, तू नहीं जान पायो। का भाई? अरे पूरा गांव तो बांटा है। हाँ। अरे ई बर्तनवा तहार बच्चा दिहिसी। ई भैया, यही के बच्चा भर रखे रहो भैया, हम बच्चा दिहिसी? हाँ। अरे, बच्चा दिए थी? अरे बिल्कुल भैया दिए थी, ना दिए तो कैसे सबके बर्तन में निकला रहत? वाह, नहीं, नहीं। बड़कऊ वाले में निकला, हाँ। तोहरे वाले में रहता भाई, हम का दई दी, ईमानदारी वाला काम है। ना, ना, ठीक है, महतारी से लड़का कलब करब भी नहीं ठीक है। हाँ, ना, ना, सही के ईमानदारी करे तो बहुत बढ़िया करे। चलो ठीक है, और का दोबारा और काम लागे तो बतायो बर्तन भाड़ा। ठीक है, अरे अब तो काम लगा ही वाला है, जल्दी है, थोड़े और रिश्तेदार भी हैं, ठीक, ठीक थोड़े मदद करे, हाँ? ठीक, और ठीक है बड़कऊ। वाह भाई, ऐसे जो लइ जावा करे, बर्तन बाढ़ा करे तो मजा आइ जाई। चलो ठीक है, कौनो बड़ा बर्तन लइ जात तो ठिकात। अरे हे बड़कऊ, बड़कऊ हो, अरे हैं? रुको, बाजार जात हो का? हाँ, अरे बाजारे जाते हैं, कुछ काम है? अरे ऐसा है, काम बहुत जरूरी आइ गा है। का होइगा? तई डेग देते हो, हमें सब्जी बनवावे के रहा। हैं? डेग? हाँ। सही आई, अब की दोबारा कुछ जुगाड़ लागी। अच्छा, अच्छा, अरे तो तोहरे लिए कौन दिक्कत है किशोरी भैया, लइ जाओ। हाँ, नहीं, नहीं, कुछ ठाने हो? अरे ठाने हम, रिश्तेदार आवत हैं। अच्छा। आपके ज्यादा आदमी आवत हैं। अच्छा, अच्छा, अरे लइ जाओ, कोई बात नहीं, बस ये है कि काम जैसे हो जाए, संझा भरे हम पहुँचाइ दिहो। ठीक है, ठीक है। हाँ। और संझा के मिलियो, आवत है आज बर देखुआ वाले, तो आओ कुछ बातचीत करे के, हाँ। कुछ बंधावा धावे अच्छा, के। ठीक है, बर्तनवा तू लइ जाओ। लाओ, लाओ। हाँ, लाओ, लाओ, लाओ। लो भैया। पकड़ ले, पकड़ ले। हाँ, लो, पकड़ो तो। लदा दो तो। हाँ, अब सुनो। हाँ। किशोरी भैया, हाँ? जैसे हम ही कही थे, हाँ। कि गाभिन है। हाँ, गाभिन है? हाँ, अच्छा, बच्चा दे सकत है फिर। अरे, तो ठीक है, ठीक है, तो लाइके दिहो, जैसे जौन भी बच्चा देई भैया, हाँ, हाँ, तौन लाइके जैसे घरे पहुँचाओ। ठीक। अब भगवाने देई इतना बड़ा, तो कम से कम देबे करी। अब हो सकत है भाई, जब भगवाना का भाई, तो भगवाने तो देई। हाँ, वही कहा। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है यार। हाँ, हाँ, ठीक। अरे सुनो, एक चीज और। हाँ? जुड़वा भी होइ सकत है, हम कही थे। अच्छा। कौन पता क्या नहीं जुड़वा होए, अल्ट्रासाउंड तो करावा नहीं है। हाँ। तो जुड़वा होई तो भैया दोनों भगोना हमार छोटा, अब की बड़का भैया पहुँचाए दिहो, ठीक है, हाँ? ठीक, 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 बड़का। हाँ, जान लो, आजू देई बच्चा, बिल्कुल पक्का कही थे तुम्हें। ठीक है, और का तो देई तो देई अब। ठीक, हाँ, ठीक भैया, दिहो, हाँ। ठीक है, ठीक है। चलो, बहुत सही, ससुरऊ लइ जाए, एक भगोना के जुगाड़ और बना। अरे चिनगी भैया, ओ चिनगी भैया। हाँ, अरे हाँ हो? ऐसे निकरा भाई, बड़े जरूरी काम लाग गा है। का बे किशोरी भैया? ऐसा है, तोरे पास तो बड़ा भगोना है, ये है। हाँ, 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 है, है, है। तई भर देते हो, आज हमें बहुत जरूरी काम लाग गा है, बहुत रिश्तेदार आवत है घरा। हाँ भाई, फिर से बर्तन मांगे आए के, फिर बच्चा पैदा हो। तो भैया किशोरी रुको, हम तुरंत लइके आए। हाँ, ला, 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 बड़ा जरूरी है भाई, हलवाई बैठा है घरे। वाह भाई, भगौना भी डबल होइ जाई अब तो हमार। लाओ, लाओ बेटा। ला, ला, पकड़ाई ले। अरे हम लाइते हो। लाओ, तै मुड़िया धइ दे भैया, अकेले है ना। हाँ, हाँ, धइ दी थे। लाओ। ये लो। आ देखो, बच्चा वच्चा दी तो यहाँ बाहर ना जाए भैया, देख रेख करो थोड़ा। अरे ठीक है, ठीक है भाई, तब क्यों दे ना वैसे, अब क्यों दे हाँ, आराम से निकरो, निकरो वैसे ही, हाँ। ठीक है भैया, हाँ। हाँ, ठीक भैया, ठीक। ठीक है। वाह भाई, बाल्टी के अगर जो बच्चा होइ सकत है, तो भगौनो के बच्चा होइ सकत है। जब भगौना और होइ जाए तो मजा आई। और कहूँ गलती से जुड़वा होइ गया, हाँ, तब तो मजा ही मजा। वाह किशोरी, वाह। यार, हद होइगा एकदम से। बतावा, 10 दिन होइगा, बर्तन नहीं दे जात है। अरे, चिनगी भैया। हाँ काका। अरे, कहाँ जात हो? अरे बताओ, ई हाल करत हैं किशोरी, बर्तन मांग ले गए रहे भंडा हमार, आज तक ना दिन। घर वाले हमें इतना डांटत हैं कि तू अपने मने दे दिया था। अरे हमरो तो वही है भैया, कोई दिन लेके गवा, कहते कि बरदेखुआ वाले रहे। हाँ, हाँ, अब ससुरी का जौन है, दई नहीं के बर्तन, चलो लेके आई, हाँ, बताई। चलो बताई, परेशान हैं, आज इतना दिन होइगा, यहाँ बर्तन है नहीं देते हैं। सामान दियो, अपने मांगे जाओ, काम लागे तब। 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100। लो भैया, ये टोटल रुपया है 24,500। हैं? अरे यार, अतनन का बिकान यार। अरे अतनन का बिकान, भंगरवा वाला खरीदन के नाहीं तैयार रहा, कहत रहा तो चोरी कइ के लायो है। अरे कौनो मेर बहाना बताएन के भैया हम टेंट के दुकान खोले रहन, घाटा लग गा है, तबीयत खराब है, का बेची थे ले लो तब लेहे से। अरे चलो ठीक है, कवन हम तू अपन गोहूँ बेच के भगोना खरीदे चीज रहे। बेचो सारा पूरा गाँव भगोना बेच दिन का छुट्टी पाइन। लेकिन ये कहते यार गउँवा वाले आई हैं तब का करबो? अउते होइहैं, अइहैं ना। हाँ। हमें लागत है, अउते होइहैं, काफी दिन से, कई दिन हमसे पूछ चुके। हम कहा, "ठीक है भैया, ठीक है," सब तड़का दिया रहन। अच्छा। अइहैं तो समझाई, तू देखा करो खाली बस। ये का ऐसा है, माल तू जेबी में रखो तो। अच्छा ठीक है, लाओ, बहुत तेज प्यास लाग है, नल चलाओ, पानी पी ली, तब ओकरे बाद में कुछ दिमाग काम करे। तो चलो खाना खाई ना, भूख हमरे लगा, तोरे नासा रुका रहन। बनाए हो? हाँ, बनाया है भैया। आओ, मिली है, ऐसे कैसे जौन है ना। ए भैया, ए किशोरी। का है बड़कऊ, का हाल है? हाल वाल ठीक नहीं है। हाँ। ऐसा है भैया, भगोनवा हमार काहे नहीं दिया वहाँ यार? हमार भगोनवा भैया। चलो, खाना खाई हो। हाँ, चलो। अरे, हाँ? यह का, अरे, का हो? हाँ? तू कहाँ है यहाँ? अरे, हम कहाँ? हाँ। अरे, हमार बहुत पुरान साथी है, तुम्हें कुछ पता है? साथी? अरे, हम नहीं जानता का? हाँ। इनका चीन्ही थे, एक दिन मिले रहा, थोड़े वैसे जाओ जाता मैदान हो, हाँ, हाँ, तब हाल चाल पूछत रहे। मैदान वाले हो, जानत नहीं हो का? अरे, हम नहीं बतइबे नहीं करो। नहीं बताए ना? अरे पता है हमें, लेकिन अब का कही इनके मुँह पे, अपने समझ लिए। हाँ, हाँ, सही बात है। अब तो यार, बड़ा हरामी निकला चिनगी। तो अपने मनई लगाए रहा। हाँ यार, कुछ मामला तो उल्टा ना पड़ जाए। देखो भैया किशोरी, ऐसा है, चिन्हो जानो तो अलग बात है, लेकिन भैया भगोनवा दियो, चली। भाई, भगोनवा दियो, बहुत भैया जरूरी है, हमरे ससुराल काम ठना है, हो ले जाके। भगोनवा? हाँ। भगोनवा ऐसा है बड़कऊ, बच्चा देत रहा। हाँ, और वही तो। लड़कवा पूरा बर्तनवा ढोए ले गए। ढोए ले गए? हाँ। का ढोए का ले गए? मने पैदा होते ढोए ले गए? हाँ। अरे नाहीं समझ पायो। हैं? महतारी पूतो भाग गए, सब अपने अपने राहे। हाँ। अपने राहे? अरे रात हम सोए गए, अब का बताई? अरे यार, ना चूतिया बनाओ यार, किशोरी भैया, घर वाले अब मार डरिहैं, हमें बहुत मरिहैं यार, दियो बर्तन निकारो, बताइए। अरे यार, सब बर्तन घर में रखे हैं भैया। नहीं, नहीं, है। घर में जाओ, तलाश से ले लो, ले लो। देखो, ऐसा है किशोरी, देखो बात सुनो, हरामी पंती ना चल पाई हमसे। हाँ? ये गाँव वालन का ठगो, हमें ना ठग पाइबो। बर्तन निकाल दो भगोना पट से, नहीं बहुत बुरा होइ जाई। अरे भैया, जब तुम्हें बर्तन बच्चा दे रहा, देना कि नाहीं दिया रहा? अरे तो उ तो वैसे दे आ रहा, तो हम लोग लाई लिए ना। अरे यार, गाभिन ना कि नाहीं गाभिन रहा? गाभिन का रहा हो, अभी सब का जानी हम। हम ही जान। अब यार, वो बच्चा देर रात बिरात गायब होइगा, हमें लागत है भाग हम लोग खुदे उठेन तब परेशान हन, हेरेन तीन चार गाँव, मिलबे नहीं करा। सुना बोलो कालिया, तुझसे नहीं कहना, तुझसे क्या मतलब है? हम अपने गाँव में नहीं से बात करी थे। काम करो, हेरब तो दे देबे। हेरा बोरा ना, सुनो, बर्तन दियो ना तो बहुत बुराई हो जाए आज। बुराई हो जाए? हाँ। का कह लेबो भैया, का, चलाओ, चलाओ, मुखिया जी के लगे आज पंचायत होई। और का, हाँ, 15 दिन से तो बच्चा दे नहीं बताओ। पंचायत कइ लीन जाए। हाँ, चलो। बर्तन ना दिया है, ये बताओ, भाग गवा। चूतिया बनाया हम। हाँ। ये नातेदार, कैसे आयो? आओ। आओ सब। ठीक है, ठीक है, तब भाई का समझे हैं ये? टहरो गाँव। हैं? देखो। आओ। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। देखो। का बात है बड़कऊ? ठीक है प्रधान जी, ऐसा है, किशोरी मने गाँव रहिहैं कि हम लोग गाँव रहबे? नहीं भाई, गाँव तो सभे रहबो, किशोरी रहिहैं, तुहूँ रहबो। नहीं तो काहे चोर का बसाए हो? कई चक्कर पूरा गाँव शिकायत करी थी कि इन्हें उजारो। पूरा गाँव परेशान है इनसे। ए भैया किशोरी लाल। हाँ प्रधान जी। ए, तुहें कह रहे यार, चोरी चकारी बंद कर दो, कहत रहो 3 महीना होइ गए बंद करी, का कहत है बड़कऊ? अरे अब ये बेईमानी है, बेईमान है भैया, इन्हें का बताए प्रधान जी, एकदम इल्जाम लगावत है ईमानदार ऊपर। अच्छा, अच्छा, भगोना हमार लइ गया है 10 दिन पहले। हाँ। डेग बड़ा वाला। अच्छा। अब आज तक ना दिन चिनगियो का लइ गया है, पूछ लो। अब इनके घरे गयन, तब कहत है, वो तो डेगवा तार बच्चा देत रहा, और भाग गए बच्चा के साथे अम्मा उम्मा उनका। बताओ, ऐसा संभव है? बर्तन बच्चा दे लाग हो? तो का कहत है भैया, बड़कऊ भगौना लइके गए रहो, इनके वापस नहीं करो, का बात है? चलो ठीक है, इन्हों सुनाओ, हमरो सुनाओ अब। बताओ, बताओ। है, जब इनका हम बाल्टी मांग लेके गए ना, तभी बता भैया, बच्चा दे रहा कि नहीं दे रहा बाल्टी? तो तू ऐसे कहो कि देस बच्चा तो हम लोग ले लिहन। हाँ भाई। ये हमार बाल्टी मांग लेके गए, हाँ, हाँ। तब वापस करे आए तो एक ठो गिलास वही में रहा। अच्छा। तो हम कहेन किशोरी भैया तहार गिलास गलती से चलावा है, तो कहते नहीं, ये तो बाल्टी तहार बच्चा दिहिस ही गिलास। तो हम ओका धई लिहन भाई। अब ये जबरदस्ती दे लागे तो हम कहा भांग वांग नशा में होई दे दिस, तो हम धई लिहन। तो एके मतलब हमार भगोना हजम कैले हैं। बोलो यार किशोरी, तू शांत हो एकदम, मैं भगोना वाला मैटर है नहीं बतावत हो। अब भगोना वाला बताओ। कौन भगोना? भगोना मांगे आए तोरे हियाँ, तो तू का कह रहा कि भगोना हमार गाभिन है। हाँ। तो कहा था जुड़वा बच्चा दे। हाँ। तो मने अब हमें बतावत है भैया, बच्चा दे है प्रधान जी, और बच्चा के साथे महतारी भाग गए, का करी? पूरा रात हेरा गा प्रधान जी, मिलता ही नहीं है। ए बड़कऊ, एका तो जनते हो कितना बड़ा ठग है, तो तुहूँ ए दिना भांग वांग खाए ले रहे हो का? नहीं, थोड़े हम कहा जैसे मुखिया जी की मिल जाए थोड़ा भगोना उगोना, बौराहा से जतने भाई, अब हम कहा थोड़े काम हो जाए आपन। नहीं, नहीं, बात तो सही कहो, लालच करिहो तो का भुगते तो पड़बे करी। हाँ, किशोरी लाल। हाँ प्रधान जी। भाई इनके भगौना तब काहे ना वापस दियो जब बच्चा दिहिस तब? बच्चा दिहिस प्रधान जी चला गा। अब गुमशुदा में यहाँ होएगा तब का करी, अब कहूँ लिखवेबे और का करबे? गुमशुदा? अरे भगौना के हाथ पैर रहा का जौन निकल गए? बच्चा दिहिस, बच्चा के साथे भाग गए प्रधान जी, इतना जानी थे। अब भाई गाभिन रहा पूछ ले, झूठ बोले थे, दोनों जन से पूछ लियो। हाँ, गाभिन रहा के नहीं बताओ, रहा के नहीं रहा? ये वो तो ऐसे वो तो कह दिया गया रहा। हाँ, वो तो खाली ऐसा है, मतलब, लेकिन भगोना हजम करते हैं, देवाओ प्रधान जी, इनसे कह दो भगोना हमार दे। अब एक बात बताओ हमें, जब तोहार भगौना कहो गाभिन है, अब बच्चा दे दिस, तो भाई लापता होइ गए, तो का करा जाए? अब लापता होइ गए, तो लापता के पोस्टर बैनर लगवावा जाए कहूँ, मिली तो मिल जाए आपके यहाँ। का कहत हो प्रधान जी, वो का भाषा, ठगी वाला भाषा बोले लाग्यो। अब भाई लालच करिहो तो का भुगते के तो पड़बे करी, लालच ढेर करियो, अब ओका जिम्मेदारी तोहार है ना। देखो प्रधान जी, ऐसा है, 5 साल बाद फिर चुनाव आई, वोट नाहीं लेक है। वोटे संते प्रधान जी का धमकावत हो? लिखाओ भैया, बैनर पोस्टर लगवाओ, गुमशुदा की धमकावे का हो चिंगी? हाँ, हैं? का? पटीदारी में कतरा वोट है? हाँ, बहुत वोट है, मने आठ घर अपना पटीदार है। का बड़कऊ, मने वोटे का धमकी देत हो? हैं? लालच कर्यो, कह्यो हमार भगौना गाभिन ही, तो भाई भगौना बच्चा दिहिस तो गायब होइ गए। अब भैया फैसला यह है, किशोरी लाल अतने कह सकत हैं कि तोहार भगौना चल के आपन हेरुआवे और चौराहा चौराहा पोस्टर लगवाए दे भाई गुमशुदा के। अब ऐसे आगे तो कुछ होइ ना पाई। चिंगी। हाँ काका। इनका समझ गया नहीं ना, खरा में पंते पोरा है, पैसा खाए हैं, पैसा खाए हैं ये, लेकिन देख ले प्रधान जी, तो है। प्रधान जी, चलिए चुनाव में यहाँ देख ले भाई। हम पैसा कछु ना खाए हन बड़कऊ। हाँ। ठीक है, जौन फैसला होते वही फैसला अरे चलो यार। दोनों पक्ष देखे का। 50 वर्ष से ज्यादा है घर में, तुम्हें बताए भाई। अब तो हम मिलो। ठीक। ए यार किशोरी। हाँ? यार, ये तो हमें लाला भाई घर लागत है यार। हाँ? बहुत लागत है, इन्हें देखा तो लाला भाई क्या अरे यार, लाला भाई नाहीं हो यार, हमारे नातेदार हो, जाओ तो अरे अपने घरे। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, नमस्कार। अरे रुको। चलो देख ले भाई, ना छोड़ब ना, चाहे जौन हो जाए। भगवान वाले। का हो? रुको। का? का हो? देख ले तू, देख ले। समझो बात छोड़ब ना को इनका। अबहीं नहीं ठिकाने लाग। हाँ। का, अबहीं का? नहीं समझ में आवत तोहरे। का कहत हो? ऐसा है, हमसे टकराबो तो ऐसा है कि एकदम खंखा झाड़ होइ जाए। खंखा झाड़ ना होइ जाबो। हाँ। और जो कहूँ आइंदा से, हम तो खाली नहीं समझावे के लिए कि गाँव वाले तोरे कतरा हरामी है, बरदेखवा बन के आए ना। अब जो कहूँ हकीकत में इनके बरदेखवा आए, अब नौटंकी अगर ऐसे फैलायो तो गाँव से बोरिया बिस्तर गायब हो जाए, खेत पार लिखवा ले भाई। परसों आवे वाले हैं, दिमाग सही कैली हो तू सब है। ये जाने रहो, हाँ, तारीफ करे कोई तो मुहारे पाओ, नहीं तो कहूँ पता चला तो फिर जाने रहो। ये सब चौराहे से चलो चिंगी, देख लीन जाए, जाओ। देख ले भाई, छोड़ब ना। देख ले भाई, चलो, चलो चौराहे पे ले। चलो, साले का खर्चा पानी होए, कुछ माल पानी कटे यार।